सुना तो यार, धनिया पत्ती मेराई गई हो? कब्बे के नेर के बैठा है, पूछत तो है का करी एका। लई आवा दा, सब्जी में डाल देई, सब कुछ तैयार होई गवा बा। आ छठी मैया के भोग ओग लगाई देई, फिर चली घाटे। बाप रे, इतनी महंगाई में बढ़ गई बाटे कि 10 रुपया के तनई धनिया दिहे बा, और यही में आधा आलम जार निकल जात है। बतावा, चार पांच रिकिम के सब्जी बा, अब एक्कई सब्जी में जाई सकत है बस, केमे डाली तनी तनी चिरकी का? अरे तो हर सब्जी में डाले जरूरी बा का? अरे जौन थोड़ा पनीर मसाला वाला होए, ओहे में डाल, बस बात खत्म। सुनत है, दखिनहा किहाँ प्रसाद आए रहन, तै नहीं गए दे, कब जाबे दे? साल भरे के त्योहार है, दे ले तो काम चलत है। खाना बनाए ले, धनिया पत्ती डाल दे, हम लखत है, अब फटाफट जा, प्रसाद दे के आओ, तब कार्यक्रम आगे बढ़ावा जाए। हाँ, जात है ही। और बाबू, का करत हा? कुछ नहीं बेटवा, धनिया नेरत रहे, धनिया नेराई गवा। अब हम सोचत है चली नहाए वहाए ले, तोर माई जात बा दखिनहा किहाँ प्रसाद दे। आई गया घूम के, सुबेर भवा नहीं कि घूमे चालू होई जाते तुन्हन के। पहले ही बताओ, साल भर एक त्योहार आए है, हम सोचा कि रहता त तनी के हमरो मदद कई देता। बाबू तोहार खाली धनिया काट के बगल होई गए नहीं, सुबेरे से अकेले मरत है ही नान के चूल्हा के गैसे में, हाँ। आ कब से कहत हई तोरे बाबू के कि बड़का वाला चूल्हा लइला गैस के, आ ई नान के टंकी में पूरा बनावे के पड़त है। दू चूल्हा वाला रहे तो दू दू चीज बनाए ले जल्दी से, टाइम ना लागे, लेकिन सुनते नहीं। कहत रहे बाबू से कि चौराहे पे आए बाटे गाड़ी, प्रधानमंत्री उज्ज्वला योजना वाला फार्म भरात बा 5 रुपया के, अब फ्री मिल जाते सब कुछ, तो नाही लेहन, कहन बाद में पैसा भरावे के पड़ी। इनका ना, इनका तो का कही हम, हर चीज ये इनका महंगा लागत रहत है। अरे भगवान, बस करत जा, आजो के दिन झगड़ा करबा, पूजा पाठ ना होई? तो जात रहे दखिनहा किहाँ प्रसाद दे, जा जल्दी। कब से कहत है कि खिनी नान के रसोइया बनाई दा, इही एक कमरा में पूरा काम होत बाटे है। अब इही भोगव लगाई, इही जूठ काट बाटे है सब एक कैती। हे छठी मैया, हमरे रोजी पूजी में जवन बा, हम आपके प्रेम से श्रद्धा पूर्वक भोग लगावत हई ही, स्वीकार करू मावा, हमरे घरे में सुख समृद्धि बरकत बनाए रखू मावा। हे छठी मैया, हमरे ऊपर ध्यान दृष्टि रखू। दखिनहा बहिन, ए दखिनहा बहिन, कहाँ हऊ? अरे हेया बैठी तो हई अपने चौतरवा पे। अरे हुआँ का चिल्लात हऊ, आवा इहीं। अरे तो दुआरे बैठी चाहे, हुआँ अंदर कोहबरे में घुस के बैठी रहत हो। अरे ये हमार अड्डा है, इहाँ चौतरा बना बाटे है, इहीं बैठी थी, हियाँ ना बैठी तो कहाँ जाई? हा लल्ला प्रसाद, सांझे के सब जने चला जाए घाटे पे। तोहार दुल्हनिया नहीं दिखात बाटे, कहाँ बा? अरे सब व्यवस्था करे में जुटी बाटे है बेचारी, बहुत मेहनत करत है। का करे, मेहनत त करबे करी, तू तो इहाँ बैठी रहत हू। का करी ललकऊ बहिन, अब हमसे नाई होतई हो। सोची थी तो बहुत कि तिथि त्योहारे भितहुरी के कुछ काम धाम करवाई देई, लेकिन हिम्मत नाई परतई, अब नाई होतई, आदत छूट गई बाटई है ना। अरे तो खाए के आदत नाई छूटत तोहार। ए बहिन, खाबई न तो जियब कैसे हो? चला, तोहरे तो बढ़िया बाटे है, तोहार तो सब कुछ पतोह कई देत है, आ तोका खाली भूखी रहाई के बाटे है। अब हम हई अकेले मरत हई ही, भूखी उपियासी हई और अकेले मरतौ हई ही। चलत हई, शाम की घाटे पे मिलब। अबे यार कल्लू, देखा था पीछे सब हाथ झुलावत चला जात हन, हमरे लोग के बैल की तरह बोझा लाद दिए हैं। हाँ यार गजोधर, सही बात बोले हो। हम दुन्नो जने ना घर के बैल ही, देखा था लाद दिए हैं दौरा उरा सब, और सब केहू देखा था गुंडई में जात हैं घाटे। सुना हो, छोटकऊ दौरा लिहे हैं नी, बाबू ऊखी गांछ लिहे हैं नी, आ तू ऐसने खाली हाथ झुलावत जात है गुंडई में, तू कुछ लेबा? का ले, तहिन बताई दे। खाली हाथ जात है तो तोका बड़ा दिक्कत होत बा। ले आओ, कुछ धई दे हमरे मुड़वा पे। अरे तो तू दिया वाला कलसा ले ला ना। अम्मा, ए अम्मा, अरे अम्मा। का हुआ है रे? अरे ललकऊ चाची, सुना हो? हाँ बोल, का है? अरे छठी मैया के घाटे पे चलत हई, त ऐसे मौन धारण कई के ना चला, तनी गावत बजावत के चला। अरे तो गाव ना, के रोके बा तोका? हम तो नई ओसर है, तू दोनों जने पुरान है, बुजुर्ग है, तू लोग गावा, हम सीखी। देख कौन है यार। कलुआ के बाबू, ए कलुआ के बाबू, आवा, छठी मैया का अरघ न देबा का? उस गाना टाइम पर तब कॉपीराइट मारी, एक ना गाना मारे, समझे? जय हो छठी मैया, निके सुखे रखे रहा, अगले साल फिर मिलबई। हे छठी मैया, सबके दुख दूर करा, सबके भला करा माँ, ताकि तोहार सब केहू पूजा पाठ करें। बोलिए छठी मैया की जय। जय, जय, जय।